गोलुआ मम्मी, ए गोलुआ मम्मी। हकड़ा जिन, अंदरवा है, आवा। हैजा कटऊ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई मंडल अध्यक्ष है नदीगाड़ू, तनको चिंता फिकर बा इनकरे? अरे सबकर गेहूं कट दँवाई जात बा, हमार खेते चमात बा। क्या करूं मैं इसका, क्या करूं? अरे बाप रे बाप, इतनी गर्मी पड़ता। आ गया नदीगाड़ू, आ गया कमाई कई के, तोहरे चिंता फिकर नाहीं ना गेहूं काटे के बाटे। अरे तू मंडल अध्यक्ष का होइ गल बाटा, जान पड़ते नेताजी के नौकर होइ गए बाटा। जब देखा तब उन्हें गाड़ी पीछे पीछे लुक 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 कुकुरन के लुक लुकात रहा था। अरे गोलुआ की मम्मी, चिंता करने की कोई आवश्यकता नहीं है। नेताजी से बुलवा के चार छह आदमी लगवा देंगे। अच्छा। और गेहूं की कटाई और दौरियाई हो जाएगी, मैं घर में रखवा दूंगा, तुम लोग केवल खाना बस। चुप रहा नदीगाड़ू, नेताजी से कह के मनई लगवा देबा, रुपया धैले है या काई फूटी कौड़ी बा के मजदूरन के पैसा देबा? आय? अरे गोलुआ की मम्मी, तुम्हारा पति मंडल अध्यक्ष है, मंडल अध्यक्ष, ठीक है? हम करवा देंगे ना व्यवस्था सब। हाँ, हाँ, बड़ा या मंडल अध्यक्ष बने। अरे, पीछे पक्का, आगे कच्चा, ऊपर खुल्ला ही बाटे, एक्के छत त रखवाई ना पावत है, चलत है मंडल अध्यक्ष के पोछ बने। अरे ठीक है, अभी हम थोड़ा संघर्ष कर रहे हैं ना, अभी यहाँ बहस मत करो, जाओ थोड़ा एक लोटा पानी लाओ, प्यास लगी है। अच्छा। पानी पीबा, पानी। ये क्या हो गया? हला ला हसुआ, आ गेहूं काटा, बहुत होइ गए नेताजी की रैली। अरे बाप रे। हेलो। बहुत तेज घाम बा, देखत है, नेताजी के पीछे पीछे टहरा तो ऐसे हालत खराब होइ गया। चाहे जवन होइ जाए, जब तक पूरा गेहूं न कटे, खेते में से हम निकरे न देब। अच्छा। रैली में जाए तो दूर की बात बा। अरे गोलुआ मम्मी, मंडल अध्यक्ष है, मंडल अध्यक्ष। हे भगवान, क्या गांव के युवा नेता ना है यही पगली। हाँ त युवा नेता नाई बाटा त का करी, गेहुआ के नुकसान करवाई आपन, हाँ? एहू में मेहनत लाग बा, चला काटा, चला। रुको जरा, सबर करो। ये क्या है? का हो मंडल अध्यक्ष? हाँ भैया। का भैया? अरे भैया, घमवा में काटत है, मनई कैले होता। देख ले, यही इज्जत है। गजब बेइज्जती। हाथ काटा, लजा जिन, उनकरे खेत कियारी नाई बा का? अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें लाज क्या? लगता। खत्म।